अरे मझिलका, तनिक हमरे ओरिया ताका। हाँ, का? अरे रिफाइंड ला है, वतना बड़ा जरकिनिया वाला हो। अब जवन रुपया पैसा दइ का हमरे लोग मंगवावा गए उदा सौदा, कुल जानो अमिरथा होई गए, माटी मिली गए। अरे का बताई बड़कऊ मझिलकऊ, हम तो जवन मेर पछितात हई दादा। अरे नाहक मोटकी ओटकी से उतना कुल सौदा मंगावा गए। अरे गड़ी छोहाड़ा, मैदा सैदा, तियल सियल कुल मोटकी के भय वाला है। चलो रहइ दियो, अब जवन छछुन्नर छुए रही उ खर्चा होई गए। अब आगे के साल कुछु नहीं मंगावा जाई, वही मोटका सोटका के भाई वाई का गोरा जाई, ऐसा लाद फान के फिर वही है देखियो चाहे। अरे एक सलिया त्योहरिया नाई ला रहे तो हम सोचन किया ना लावे, तो आपन बस्था करे रहे घरे। अब ऐसन करे फोन फान कई के और मोटकी ओटकी से पुछवाए लिया करे कि तोहरे त्योहरिया ऐसो आई कि नाई। और जब जानी जाओ कि आई तो वह साल तनी ढिलवाही धई दियो, कुछ न मंगाओ मंगाओ। हाँ हो, सही कहू, अब ऐसा करे खा। अरे आप लोग कैसे सलाहवे होत रही कि समनो मनो उतरोइबू? हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं? सामान वामान तो उतरवई ही खाए। यह सलाह करे लागन कि मने कहानी कहा ही तोहरे बहिनिया, जानत ही भाई आई तो दौड़ला आवे के चाही। अरे बहिनिया के बोलैबू तब ना आई, घर मा काम धाम करती हुई, पतुआ हुए यहाँ का। तोहरे लोग घर बूढ़ पुरनिया तो ही नहीं कि ठाढ़ी रहे पहिले में से। अब तोहरे लोग अगोरत रहियो। तनिक जल्दी करो बूढ़ा लोग, हम्मे और जगही जाए खाए। हे, केहू जनी जाओ बोलाए लाओ, कहलिक भर ऐसा रख सब बैठा रहिए। सही बात है, चला पानी धानी पिए, सर सामान उतरवाई जाए। रहो, हम ही बोलाई दी। ए, अब काव बोलाई हऊ है, अपना रपटल लाए आवत ही मोटकी। हाय रे हमार भैया कब आयो? हे ललकी, हे ललकी, अरे का दखिनहिया बोलाए ला रे, हमार बड़का भैया आए। हाय रे दादा, हमार भैया बड़का जरकिनिया वाला सरफलवा तेलवा ला है। हे बड़की जिज्जी, बड़का भैया, भैया नमस्ते। सुखी रहो, सुखी रहो ललका बहिनी। हे फुरा जिज्जी, हमार सपनवा सही होई गा, हम देखे रहन कि तोरे भैया आवत हैं। हे बड़के भैया नमस्ते। सुखी रहो, खुश रहो तुहू दखिनहा। देख रिया ललकी दखिनहिया, भैया हमार सरफलवा रिफाइंटिया ला है, बड़का वाला रिया। अरे जिज्जी, अब बोरा भर गई छोहाड़ा। हे जिज्जी, मैदा ला है सईगर। हाँ, और जानत है, झोरवा मा खोवा भर के हमरे भौजी दिया वहीं पन्नी में गठिया। या बादी मसाला है कह लिया तो जाओ, चल के चाह पानी के इंतजाम करो, कबले यही खड़ा है। हाँ अम्मा, चलित है। चल के एक जनी बरिया वरिया छान डारो, चाह वाह धई दियो। वहीं पिछवारवा से एक घर केरा गिरा है मोटा मोटा, ओका काटी लाओ, बरिया तरी डारो बढ़िया केरा। तनिक सईगर दूध उध डार के चाह बनाए दियो। देखे ललकी दखिनहिया, एक रकसा भर के हमार भैया सामान ला है, तब बड़ा ही कदर करत ही इनके लोग। अब जो साइकिल लेकर तू झोरा उठा के लेकर चलाओ तो तब देखते। अरे जीजी, कहू ना, हम कुल बूझी था। अब और का जीजी, झोरा भर भर कुल देखत ही, खुश ही बूढ़ा लोग। और भैया भौजी अच्छे हैं? हाँ बहिनी, भौजी तार अच्छे हैं। यही झोरा मा खोवा वोवा मार के दिहे बाटी, गझिया वझिया बनावे तोहरे लोग का। अरे हमार भैया कुल इंतजामवा तो कई का लायो तू। अरे का रे मोटकी, तब का ना लौता त्योहारी? वैसे फोन फान पहिले नाई कर पाए रहू, खरीदवाए लिहन, मंगवाए लिहन बाजारी से औदा सौदा तो लइका आए है आज। आ का अम्मा कना पुकुर पुकुर बोलत हियो? तो मने त्योहारी भैया के हमरे लइका आवा खातिर चला तैयारी करे कि भैया तोरे घर आया है सामान कि नाई तब लामा। अच्छा अब चलत जाओ, सामान एक एक ठौरा उतारी उतारी नीचे धरवाई दियो और सुखे निरहू सभे आवे मुड़े पे लादी के लई चला घर मा धई दियो। चाही पानी व्यवस्था फटाक से करो। चादर वादर धोए बाटी कि नाई चल के बिछाए दो, आज रात रुकी है बिहान जइहैं। देखे रे ललकी दखिनहिया, कब्बो हाली रोकत नाई रही भैया के हमरे। देखत ही इतना इतना सामान ऐसा, कहा थी रात रोका। हाँ तो जीजी, अब की बूढ़ा लोग के मुराही झारो। चलो बनावा जाए गझिया, गुलगुला, पूड़ी, सोहारी, और यार से गठरी बांध दिया जाई, कह दिया जाई भौजी कुछ नहीं बनाई है, ऐसा यही जाई। तब और का कह दिया जाई कि बना बनावा त्योहारी यार से दे दी था भौजी खा ली है। ए हाँ रे, सही कहे तुम रे। भैया हो, अब आज रुको, अब पूड़ी, सोहारी, गजिया, गुलगुला कुल छान देब हमहू ललकी दखिनहिया कुल मिली मिलके। अब बांध देब गठरी, भौजी कत्ती लिहे जायो। छोट छोट लड़कियां पड़के बाटा कह दे छनिया छुनिया ना हिस दे देबा खा ली हैं। हाँ, अब आज रतिया रुके के परी भैया। तब और का? अब का होई हो बड़का मझिलका? अरे, ई तो कुल मिली रोकत ही रात। और जवन बनई है, चनई है, तवन गठरियो बनी है नहीं हरे काती। तब कवन फायदा है, लाद केतना लाए हर से उठा ले जइहें जब। अरे, ई तोहरे लोग का सास लोग खाली सलाहवे करिहें कि घरों में लइके चलिहें? ए बूढ़ा लोग, ले नाई चलती हूँ। ये तो का हमरे लोग लाई चली कहूँ टेकावा आवे खाए, उतरवाओ सामान चलो। मने चलता नहीं के रोक के है। अब से तो कहा जात है हमरे लोग। देखे ललकी दखिनहिया, सुन लिही कि पूड़ी सोहारी गुलगुला गोझिया नैहरे बनिया गठरी भाई का दीहैं, तब देख के सब बोले लागी। अब पहिलवा केस खुश रही, खाली लेवे जाने ली, देवे नाई। तब और का जीजी, तो कहो हमरे लोग होशियारी लगाए लिहन। ऐसा सास वास होशियार रहे तो उनके साथे होशियारी करे के चाही। भैया, उतरो। आओ रे ललकी दखिनहिया, तनिक तनिक ऐसे बोरवा पकड़ ले और खींच के नीचे में गिराई दिया जा, तो बब्बा इहे सब जने लादि के घर मा लाई चलिहैं। चलो हो बूढ़ा लोग, तोहरो लोग तनिक भर पकड़ लियो। अरे अब हमरे लोग कैसे पकड़ ली? हाँ बूढ़े जो अब कहूँ करिया सरक जाए। तोहरे लोग जवान जुहानी है, हिंची हिंची धम्मा धम्मा धाई दो भुई। कैसा टाड़ा लाग गए जीजी। हाँ। चलो हो बड़को मझिलको, थोरे का घसिया काटी लावा जा तो, भैंसिया भिड़ावक जून होत है। हाँ, चलो काट कूटी लावा जा, चाह पानी अपन इनके लोग पियइहैं। चलो लपकी लपकी। वाह, वाह, वाह रे बूढ़ा लोग, वाह। अब के तो मजा आई। जीजी, भैया का रोके चाहे जवन होए, बिहान ना गठरी बांध बांध दिहा गए तो असल ललका दखिनहा बड़की जीजी हमरे लोग का नाम नाई। और का?